और भैया लड्डन, का यार, ना आए बैठा, घर भूल गए का अपन? यादे ना आवता है यार। यादे नहीं आवता? क्या चाहते हो? मेहररुआ भगा दिया का? मेहररुआ का यार, सबेरवा आए रहे टहरे। तब यार पार्को में आए हैं जब से, साला घरे भुलाए गई, कहाँ बा यार, कुछ याद नहीं आवता है यार। मूड बड़ा डिस्टर्ब है यार हमारा, बहुत मूड डिस्टर्ब है। अरे यार, मूड का डिस्टर्ब है? कोनो कॉमेडी उमेडी सुनावा। मूड डिस्टर्ब करके का बार बना लेबा का? नहीं, बार तो ना बना लेब, लेकिन कॉमेडी सुना देते ही तो अगर। सुनाओ। बढ़िया सुनबे? हाँ, कोनो अच्छा सुनाओ। सुना, बताओ तो यार। अब के समय में साला 75 आइटम है। कितना? 75। 75 आइटम। साला हमरे समय में दुइये आइटम रहा। पूछा का? का? माई कहत रही कि या तो सब्जी खाए ला या चप्पल खाए ला, लेकिन जानत है? का खाया? दोनों खाए के पड़त रहा। जब इतनी कहानी तोका याद रहत है, तो फिर कैसे भूल जात है? बदामो काहे नहीं पेलता? हाँ यार, रतिया में बदामो भिगोई थी। समझा? हाँ। रतिया में बदामो भिगोई थी, रख दी थी। सार सबेरवा हम खुदे हेरी थी कहाँ चला गा।